इनको हमारा आशीर्वाद, ये जहाँ रहें हमेशा आनंद के साथ रहें, इनका चैनल बढ़िया चले। और आप जितने लोग देख रहे हैं सब इनको लाइक कीजिए, जिससे इनका चैनल आगे बढ़े। और सबको धन्यवाद। अब गुरुजी, ई बतावा, आज जवन कॉमेडी बना, मजा आए ने? हाँ, मजा खूब आया। देखा, एक बात बा, जवन जवन गुरुजी श्राप देहे हैं ना, ई जवन हंसत है ना, तबे बोली ना होत, आज पेटवा पे जाता। अरे, कहे जियत रहे जजमान, आँख तोर दुइनो फूटे, और ठेहुनी के बल चला दाँत बत्तीसौ टूटे। वाह भाई, वाह, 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 क्या बात, गजब गुरुजी, लहाया तउ। एक बात देखा भैया, गुरुजी जितना मस्त हैं, हंसत हैं, बोलत हैं, दिलदार हैं, ऐसे एकदम सही सही हैं। जजमान हमार पैसा ना दे, का बढ़िया आशीर्वाद दिहा आप कि जियत रहे जजमान, आँख तोर दुइनो फूटे, और ठेहुनी के बल चला दाँत बत्तीसौ टूटे। मतलब कुल कुल जाए। हाँ। जजमान तो भैया खुश है आशीर्वाद से? हाँ, एकदम भैया खुश है। देखा। एकदम खुश है। पंडित जजमाना खुश बा। अरे महाराज जी हमारे साथ में बहुत अच्छा। अरे कहा था दतवा कुल टूट गया है, कैसे? हमारे महाराज जी कितना अच्छे हैं, समझ लीजिए, जो कि हर चीज़ देखभाल करते हैं, हर चीज़ ठीक करते हैं। हमारे इतने पेट में दर्द हो रहा था, इनसे हमने कहा, ये हमारा एकदम सही कर दिए। इसके लिए लेकिन भैया सही कह दिए, लेकिन इधर से पंडित जी बहकाए के निकल गए। इनका बतावा कहाँ चेक नंबर भुलाई गए, घरे गए चेक आने लौटबे ना के, लौटबो के कहा था न, मुसवा काट लई, कुल लुट गई। लुटिए माँ, गांधी के चश्मो। गांधी जी चश्मो खाए ले गए। अरे जा भाई, जितना झूठ बोलत है, पंडिते झूठ बोलत है, बतावा। हाँ, हाँ। ई जान पंडित दयालु में क्षमा कह देते ना, अब मार से भस्म हो जाता है। एकदम गुरुजी भस्म कर, अब ना, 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 नहीं, पाप ना करा। अब बकरी की बात कब भुलाई? एक बकरी इनका मरी है। कब भुलाई ना बकरी अब। ना। अच्छा गुरु, एक बात बा, ई जवन जगह बा, ई का बता, मेहरवा मेहरवा महादेव। मेहरवा महादेव भैया, बहुत बढ़िया जगह बाटे, मंदिर बाटे। और आप बताए दे, ई मंदिर जानत केकर हऊ? बहुत नामी आदमी क मछली शहर मंगल बाजार में गोली साव हैं। गोली साव कई भाई हैं, गोली साव के मंदिर भैया क्या चमचमा रहा है, बहुत जगह बा, आ सामने जवन तालाब बा, न नहर बा, कुछ बा, त पानी एकदम फुल बाटे। ऐसा लगत जैसे एकदम बरसात लबालब हो चुका बाटे। अब मंदिर आप पीछे देखत है, और देख ला, ई सीन है, और थोड़ा पीछे से देख ला, पीछे तालाब देखा।